झिनकू के बापा, एक ठी गाना सुनाई हो, बहुत तोहारी याद आवत है। आज हम बौराए गए, बौराए तोहरा प्यार मा ना झिनकू के बापा। तो आज कुल काम धंधा छोड़ के ना हमार बतिया जतना बतुआई सुन ले हमार झिनकू के बापा हो। आई लुब्बू। झिनकू क अम्मा, लागत है तू हम्मा कमाए नाई देबू, हैं? हम सहरे आए कमाए खरते भेजबे करत हू। जब कमाए आए तो हमेशा 24 घंटा मोबाइल पर लाग रहेलू। कमाए धमाए नाई देबू, ससुरी के लागत है फिर घरही आवे के परी। आ सुनाओ, का सुनावे चाहत रहे? कुछ सुने खातिर तैयार है यार, छुट्टी ले लिया है। जब से तू सैया गइल हरियाना, घोटले घोटात नइखे हमरो से खाना। काहे छोड़ गइल बहरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम जी, लाइन मारेला देवरवा बलम जी। सही में हमारी झिनकू का अम्मा। अब कहा और आगे सुनल जा बहिन। कजरा लगौनी, बिंदिया सजौनी, सैया बिन नथुनिया के डाली, सैया बिन नथुनिया के डाली। झूठो के काहे खिसियाला राजा जी, झूठो के काहे खिसियाला राजा जी, ले ले अइहे टुकली लिपस्टिक राजा जी, ले ले अइहे टुकली ओठ लाली राजा जी। ठीक है, हमार झिनकू क अम्मा, कुल कुल लेके आए तोहार सोलहो सिंगार, तू टेंशन ना लियाओ, जानियो। हाँ, तुम्हें रानी बना के रखब, रानी। ये तो हम चाहते हैं हमारे झिनकू के बापा कि चार मनई, चार मेहरारू देख के जरे दादा। हाँ, कि ओकर मर्दवा इतना का सेवा पानी करता है, जानियो। सुनत है हमारे झिनकू के बापा, सुन ले हो। सुनाओ, सुनाओ हमारी झिनकू की मम्मी, सुनाओ, हम सुनत हई। समुंदर के किनारे कबो आबादी न होला, कि समुंदर के किनारे कबो आबादी न होला। और ये हमार करेजा, जे सच्ची मोहब्बत होला ना, ओसे कबो शादी न होला। जा झिनकू क अम्मा, ई कुल झूठी कहावत है, सारी है, डायलॉग है, ठीक है, एकरे तू ना जाओ। देखियो नाई, हमरे सबके सच्ची मोहब्बत है, शादी बियाह लड़के बच्चे कुल होइ गए न, तो टेंशन का कर तू लियत है यू? ओ, ये हमार झिनकू के बापा। हमरे तोहरे सुरतिया से प्यार हो गइल, हमरे तोहरे। ओ हमरे तोहरे सुरतिया से प्यार हो गइल, हमरे तोहरे, सच माना जिनगिया तोहर हो गइल। हमरे झिनकू के बापा हो। का हो हमारे झिनकू क अम्मा, तू सुनाए रहू, आज हम सुनाए खातिर तैयार है। हाँ। अपने सूरत पे इतराने वाले, आ तुझे प्यार करना सिखा दूं। अब ये आलम है मेरे जुनूं का, अब ये आलम है मेरे जुनूं का, मैं जिसे चाहे लैला बना दूं। अब ये आलम है मेरे जुनूं का, मैं जिसे चाहूँ लैला बना लूं। अब ये आलम है मेरे जुनूं का। अरे झिनकू क अम्मा, अम्मा, काहे कौनो बात नाई है दादा, तू तो पहिले नजर में हमें पसंद आ गई। जैसे तुम्हें देखन, तू घरा में ऐसे दुआरिया खड़ी हो दादा, हमार तो दिल फिदा हो गया, फिदा। जुड़ता हम कहन, हमें तो पसंद है दादा, हमें धन दौलत कुछ नाई चाहिए, बस हमें ई परी चाहिए, परी। कि तोहरे के दिल हम देहबे करे, जत त बम लगत रे। लागत है ना कि आज हमार झिनकुआ के अम्मा पगलाए गे बाटे, पगलाए, एकदम पगलाए गे बाटे। पगलाए नाई गई हमार झिनकू के बप्पा, तोहार बड़ा याद आवत है झिनकू के बप्पा हो। आय झिनकू के बप्पा, तू तो वैसे है, जब से गइला हम ही फोन करीला, तू कहियो फोन कई के याद करेला कि झिनकू के अम्मा कैसे है, कैसे नाई है? हाँ झिनकू के बप्पा, हमें तो झगड़ा करे चाहिए और तुमसे, हाँ, ई कहा तुमसे प्यार करत हई, हाँ, तो थोड़ा सोच समझ के रहा करा झिनकू के बप्पा हो। अच्छा, ये बताओ, खाना वाना खाए हो कि नहीं खाए हो? हम तो खाना वाना खाए ले झिनकू के अम्मा, तू बताओ खाना खाए हो कि खाली बतुआही भिड़ान है, 1 घंटा ले होई गे, बिन तोहर बतिया नहीं खत्म है गे। अरे हमारे झिनकू के बप्पा, राम जाने का बताई, लागत है बतिया ना, बतिया कब्बो खत्म ना होई हमारे झिनकू के बप्पा हो, तू अइबा तबे बतिया खत्म होई। उ कुल बात छोड़ी, बता तोर सहेलिये कहाँ है यहाँ? आज ललकी देखनहिया कहाँ है दादा? आय, उन्हन तोर साथ नाई है? अरे नउआ ना लेता झिनकू के बप्पा, नाई जाने भगवान अब उन्हन हमें बतवाए नाई दिहे, जानियो? नाव ले लिए तो हमें प्रकट हो जात ही। गोड़ लागत है बड़की जिज्जी। खुश रहा ललका देखना बहनी, खुश रहा, मांग कोख से भरे रहा, और का चाही? आए तो गई हो तोहार सहेली लोग, अब जा घूम टहरिया, थोड़ा खेत खरिहान देखी आयो। जा झिनकू के बप्पा, हम कह अरे ने उन्हन के नाम ना ले, उन्हन के नाम लेते प्रगट होइ जाती, हमार बतुआए दुश्वार होइ जाला है। तू चाहत है ना कि हमसे ना बतुआए। ओ जीजी, तबे कही काहे नाई दादा, आज बड़की जीजी खूब सज सवर के बैठी हैं दादा, फोन लइके आई नाई हमरे सबके घरे। अगोरत है बड़की जीजी, नाई आई, नाई आई। कहेन चली हमरे सब देखी जीजी का होइ गया दादा। अब्बा माई लोग जौन बौरा जाले तनिक घरी में, नाही त बतुआवे दुश्वार कइ दिया थी ने। ए, ये हमारे जीजी बड़कनू के छोड़ा, हमरे सबके हाथ पकड़ के चला खेत में। दादा खेत वो देखे, देखी सरसों वरसों कौन हाल बाटे। साल में बहुत ऊपर आ रहे हैं, देखिए गेहूं में चढ़ा था कि बचत है। हाँ, हमारे जीजी बड़कनू से बहुत चिपक भई, अब छोड़ा और चला हमरे सबके साथ है, ठीक है। जा हमारे जीजी यहाँ बैठ के गांठत है, मने हमरे सब इंतजार करत है कि जीजी आवे, जीजी आवे, कहूँ चली बाग बगीचा में। हाँ, ये बाग बगीचा घर ही बनाए है। चला ठीक है, झिनकू बप्पा रखा है, जीव के जरन कह दिया, तू ही कुल कहले है, हाँ, तू ही कुल कहले है। आओ, चलो ठीक है, रखे जाते हैं उनके साथ, तनी दी झोंक दे बतुआई, उनके दिल खुश होइ जाए।